कैसे हैं? धन्यवाद। या मार्टिन व्लॉग चैनल में यहाँ हम है गजोधर। हम लोग और शूटिंग पर आए थे। हम अपने भैया, इनको हम स्वागत कर रहे हैं। देखिए, देखिए, खपाई भैया को। बस, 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 बस। ये लो, देख रहे हो, ये स्वागत है। हम लोग शूटिंग पे आए थे। ये अपना है प्रधान को भी हम शूटिंग तो। भैया, हम लोग शूटिंग पर आए थे और शूटिंग होने जा रहा है एकदम। यहाँ पर धूप तगड़ी वाली है और देख लीजिए, काहे करो फोटो यार? स्टैंड सब हाथ में लिए हुए हैं और शूटिंग की तैयारी एकदम झक्कास हो रही है। और भैया, कल एक ठो वीडियो छोड़ा गा है यार, वका तू सब फट दे देखो, वमा पैसे का पावर, पैसे का पावर यार, दूसरे का खेत जुड़ते कब्जियाइ गवा है यार। आप लोग उस वीडियो को जरूर देखिए और देख लीजिए पूरा स्टाफ ये शूटिंग में लगा हुआ है। अरे, इस गंजे को दिखाओ यार। रहे तो, इज्जत ना दिखाओ, इज्जत ना बर्बाद करो। इज्जत का बर्बाद ना करो। इज्जत ही ना है, इज्जत ही ना है इनका, इज्जत का बर्बाद। चलो, चलो, ये चलो शुरू करो। देखा, ये हमार बढ़िया लागित है कि नहीं लागित है यार? बता दो, आज कौन सा वीडियो शूट होगा? आज भैया होगा शूट, हम यहाँ पर चकरोट का वीडियो शूट करने आए हैं और ये पूरा देख लियो भैया, सुनसान इलाका है, डबराहिल इलाका है, 200 बीघा चक परा है इसी। और कल ये वीडियो आप तक पहुंच जाएगा भैया, और बढ़िया झक्कास वीडियो बनेगा आज। और पुलिस हम रहेंगे, प्रधान ये नरदहे जी रहेंगे। दिखा दे चेहरा, और दिखा दे। दिखा चेहरा। ये। और लेखपाल ये रही है भैया, या दंतार ये रही है, आपन इनके हरदम खेत पात रोक यार, इधर से जैसे ये इधर दिखाओ तो ज्यादा बढ़िया। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे भैया, नाहीं जान पाई था यार, तो समझा करो कुछ बात का यार। अरे यार, मारो ना, मारो ना, मारो ना। अरे भैया, आ जा, सबका शूटिंग देखे को तो बहुत तगड़ा बनी। आई गे। हाँ? गबद्दू आई गे। हाँ। हाँ। अरे गबद्दू ये वो गबद्दू भैया, गबद्दू। ना इज्जत लिया, वो लिया, देखो। और ये हमारे साथ देखा भैया, देखा, खीरवा धर परा है, खीरवा धर परा है, परा है खीरवा धर। देख लियो। हाँ, बढ़िया वीडियो देखो। ए गजोधरा, चल यार, पहिर। चलो देख लियो भैया, दिखाई दो सब। हाँ, देख लो भैया। देख चुके हुए, तो काल वीडियो अपलोड हो जाई और आप लोग देखियो जरूर। एकदम मतलब बहुत झक्कास वीडियो आवे वाला है, जान लियो। हाँ। जौन कल मतलब प्रधान के गच्छी ना देखा, ओका जरूर देखियो। कह दो नीली कलर यार प्रधान देखो, नीली कलर के चड्डी पहन रहा है। यार देख लियो, ई आज एक हफ्ता मिली है, जब यहाँ का ग्रुप में डाले ना भैया, तब ही मिली है, जाने रहो। हाँ, ठीक है? तो का अपने पछवाड़ा, तू अपने पछवाड़ा में धरे के का? हट, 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 हट। हट, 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 गंदी, गंदी बात करत है। हाँ, वका बता का। ये बक रहा है, काहे ना? देखो भैया, प्रधान शूटिंग पा आया। तैयार हुआ था प्रधान। आज वो लाइव जाई भैया। हाँ? लाइव जाई, देख ले। चलो ठीक। सब देख ले हैं यहाँ का। 1 रुपया इनाम में दिया ना भैया इनका। या भैया, 1 रुपया हमें प्रधान जी इनाम दीनी, नरदहे प्रधान। हाँ भैया, देख लो, देख लो। ये काम सजोग के रख ली, कहूँ मंदिर वंदिर बनी तो वो उम्मा दान कर दे। हाँ, हाँ, एका गुमचिया के अलगे धरे के है। हाँ। हाँ। आओ, जाओ, चलो, आओ। चलो। चलो भैया, तो धन्यवाद भैया, अगला वीडियो आप लोग देखा जाई। का इंतजार करो। अब मस्त एक ठो वीडियो छोड़ा गा, वका देखो पहले पैसे का पावर। अपन यूट्यूब पर जाके देखो पहले तो दमदार वीडियो। हाँ। और प्रधान और लेखपाल की लड़ाई, ये जो वीडियो शूट हो रहा है, ये कल आप लोगों के बीच में पहुंच जाएगा और आप लोग देखना ज़रूर और पूरा वीडियो आप लोग देखा करिए, क्योंकि अगर आप जब तक पूरा वीडियो नहीं देखेंगे तब तक आपको मज़ा नहीं आएगा। और जब पूरा देखेंगे तो आपको फुल मज़ा एकदम मिलता रहेगा। चलो ठीक है, अब हम लोग शूट करे ले जाइत है, तो अब ये लाइव बंद करित है। हाँ तो भैया धन्यवाद, धन्यवाद भैया। आप लोग वीडियो जरूर देखियो, ठीक है? नमस्कार, प्रणाम। धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, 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 ठीक है, ठीक। या भैया पहिराए थे, देख लो इन्हें धोती। ये ले चलो, ये का घुमाओ।